सबे एक्को रील बनाए नहीं, जवन है कि 2 जून होइगे, सबेरे से ही घर के बर्तन चौका मा लाग रहेन, एक्को रील बनावे के हमें जून ना लाग। और हमार सब दर्शक निहारत होइहैं कि अबे डाई ना जिज्जी, अबे डाई ना जिज्जी एक्को रील। अउ का, अउ का, हमरे सब देखे वाले निहारा करत ही कि हमार रील। लवे का दू ठी अपन जल्दी जल्दी बनाए के छाड़ छोड़ दी और अपन वहीं बोल देबे कि बहिनी जीजी हरी का बताई, टहलिया इतनी होई गई है जब से ई मार्चवा फरवरिया लाग, ई का बताई, जब से ई सरसैया सरसैया कटैया चालू है, सरसों काटे, मटर काटे, अपने काटी, जवन है कि इतनी टहलिया उपज गया है कि हमरे जीव का सकूने नहीं मिलते किंचौ है। कि तनिक बैठ के हम मोबाइल देख का ली, रील वील बनवे तो हमें समय तनिक भी नहीं मिलते। मुला हम रील बनाउब छोड़ब थोड़ा, हाँ रे तो, ई तो रोजे काम है, रील बनाउब छोड़ दे तो छोड़ देबे। हाँ रे तो, इनका माई का कुछ कहा ना करे का, ले लीहैं मोबाइल, न जनी कहीं के लगे फोन लगा लीहैं, बकतही करिहैं। अरे अम्मा, का बताई तुमसे, बुढ़िया कही थी, "कइ दे मजूर, कइ दे मजूर, घरे में के करैया है?" जानत है अम्मा, अतने करियरे घाम हुआ थे, अतने करियरे घाम हुआ थे कि तनिक हमार सकलिया तो आए के दियत, दियत तो हम कौनी तिना होइ गई, तोहरे खिया रहिन तो कौनी तिना रहिन है। और जब से हियाँ गेहुआ काटे जाए लागिन, सरसैया काटे जाए लागिन, मटरिया काटे जाए लागिन, जैसे कलुई खपरी होइ गई ही अम्मा, हैं? देखा थे हमका, अरे तो आके देखबे ना, हमका का जनी कहाँ कइ गए। बुढ़िया से कही थी कि अम्मा कौनो मजूर मंजूर कइ दे, तो कहा थे, "अरे मजूर कहे कइली, मजूरिन देख परे का, मजूरिन देख परे का?" तो हम कहा कि अरे मजूरी देख परे तो छापे तो एक लिया थी अम्मा, कवन सा जनाए। कहत यह बुढ़िया अब की तो नवा रोल खोलिस, कहिस अब मजूर पचैया मांगत हैं, छापे ना लीहैं। हम कहेन, "या लिया, अब सुना, बूढ़ा के नवा रूल चालू खोल दिया थो, यह अपने यह तिना झूठ झूठ पतोहियन से बताए कि पचैया मांगत है, के के पचैया मांगे की हिम्मत है।" अरे नाही रे बिटिया, सही बात है, ससुइया तोहार सही कहत है, पचैया तो मांगते हैं, का करी हम? और जवन है कि हम तो एक ही ताई फोन करें कि अपने के यहाँ जवन कुछ काटे बिने हुए, टहल वहल हुए, सपार लिया जल्दी जल्दी, और चली आवा हमरे खिया, हमरे खिया कटाए लिया। अब की हमहू मजूर वजूर के दे दीन जवाब। अरे बिटिया पचैया मांगत रहे हैं, पचैया देहे कौनो रास सैराई, जवन है कि या तो ऐसे छठैया देहे कौनो रास सैरात ना रही, और जवन है कि ना कुछ करे का ना धरे का, अब की पचैया मांगत है। हमहू मना कइ दीना, हम कहे रह दे, हमार बिटिया खुदे काट पीट लिए थे, हम बोला लेबे अपन एक आठी मनई के लेबे और पतुआ साथे मिलके काट पीट ले, और जवन हुए तोहरे खिया कइ ले जाए जल्दी जल्दी। अब आओ, यही टाइम फोन करे रही ने, धइ दे फोन। का रे, तोहरे सबके कौनो रोजगार नहीं है का रे? हैं? पसरी मोबाइल देख रही है और ये ठाड़ होके मोबाइल देख रही है, हैं? कौनो धंधा रोजगार नहीं है? गेहूं खेते में लात है, ये सब काटे लायक भा है, जवन है कि फटाक से चला, काटा गेहूं वहूं। का रे, हम ये बर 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 लगाए है, तोहरे सबके कौनो असर ही नहीं पड़त है का रे, हैं? हैं? बड़की तो गई रही अपने हिस्सा सबेरे काट आई है, अब तोहारे 2 मिला के नंबर है काटे के, और तू 2 मिला जा, तू सब मिला के साथे गई नहीं, नहीं कटवा ले हो, तू खत्म ना होई होते, जाओ अब तू 2 मिला। हरिया, मोबाइल देखा बम बंद करत जा। अरे डंडा हमें लावे के परे का रे, हैं? डंडा हमें लावे के परे, हमें लागत मुंगरी लावे के परे हमारे। अरे का भई सासू अम्मा, का भई? अबे देखा दिया कितना घाम है, काहे ताई यहाँ मार घुदुनाती है। सब टहलिया धोई गया, सरसों अरसों सपार लीन, अब फिर बढ़िया टिकरे मार मोड़ के तोहार सरसों सब ओसार फसाए दीना, मटर वटर पीट पाट के धई दीना। अब काहे ताई तू का है? अब काहे ताई का है? गुदनाती है। अरे तिनको भी मोबाइल वोबाइल देखी, का है, का है तोहरे मन से बताओ हमें। देखा, देखा नानी के हमरे, बताई हमें सब टहलिया होइ गई है। अरे अम्मा, ई कवन टहलिया होइ गया है? गेहुआ कटा, हैं? गेहुआ कटा? गेहुआ कब कटे आखिर? गेहुआ न कटे का अब की? देखा बुढ़च्ची आए गेहूं काटे के बतावे। रुक जा, अब हमारो कलाकारी देखा बूढ़ा तू। अरे हमार पेट बहुत करियरे पिरात है, अरे हमार पेट बहुत करियरे पिरात है, अरे हमार पेट बहुत करियरे पिरात है, हमार कुछ करे के हिम्मत तिनको भई नहीं है। हे मंझिला, जा तू, तू अम्मा के साथे कटाए ले, तू बड़की जिज्जी के बोलाए जा तू गहुआ, हमार तिनको भई कुछ करे के हिम्मत नहीं है। देखा, देखा छोटकी का, फौरन नाटक भर लिहिस, फौरन नाटक भर लिहिस, जौने गोहूँ ना काटे जाए के पड़े। बोले, हमहू वही मंझिला, हमहू बहुत चालाक यही। अबे हमहू नहीं जानते भाई, हम कवन चाल चली थी। तुमका सबका कौनो टहली का है, तो सब कुछ तोहार सबके पिराए लागत है, आए? इनके अब पेट पिराए लाग, चला अच्छा पेट पिराए लाग तो। चला मंझिला तू, चला इनका रहा दिया है, आराम करें। जवन है कि चला हम तुम जवन काटा जाए, काटा जाए, बड़के भिनसारे काटी नहीं आई है, अब नवाई जाए। अब संझा हुए तो अपन उपाय करी। अरे अम्मा, तो सही पिरात है का हुआ? हम कौनो नाटक वाटक तो करत नहीं है कि हमार झूठी नहीं पिरात है, हम कौनो नौटंकी करत होई, सही पिरात है। अरे तो हम कहिन का कौनो नाटक करे हस, हैं? पिरात है ठीक है, ना चल, अच्छा चल मझली। अरे हे सासू अम्मा, भाई तू छोड़ के जा सकत हो देवरानी का, मुला हम नहीं छोड़ के जा सके। ई हम नहीं कहित है कि हम गोहुआ कटवावे ना चलबे, हम गोहुआ कटवावे यही लगते फौरन चलबे। मुला अबे हमका पहिले एक टहलिया करे का है। अबे हम डॉक्टर लगे फोन मिलावे जाइत है, बताए दी पेट पिरात है छोटका के, अब फौरन दवाई सुई सब कुछ लइके आवे और छोटका करे दवाई सुई पहिले। बढ़िया ग्लूकोज चढ़ाई दिए और छोटका के तबीयत तो ठीक होइ जाए। हाँ रे, तो घरे में केहू है बीमार, अम्मा के हमरे लागे गोहूँ काटे घरे, गोहूँ तो कटबे करे, छोटका ठीक तो पहिले होइ जाए। हाँ रे, तो बीमारी अजारी ऐसन लाग गया है हमरे छोटकी के। छोटकी हमका इतना मया थे, आज वहके बीमारी अजारी में हम साथ न दियो की। देखा, देखा मझली हमरे कवन चाल चल रही है, कवन चाल चल रही है। हम सोचिन हम कौनो नाटक नौटंकी ड्रामा कैली, तब ई सब कुछ वही पे सीधे वार करिस। जवन है कि अब डॉक्टर बोलाए, अब डॉक्टर आए भला हमरे बताएन दे कौनो बीमारी नहीं है, पेट वेट नहीं पिरात है, और सही बात पता लागे सुई उई भोंके लागतो फिर, हैं? ग्लूकोज हमरे चढ़ावे लागतो। अरे दैया, दैया, एका कह दी कि रहाई दिए, हम अपन दवाई ववाई जात ही लावे जाए। अच्छा, अच्छा, बात तोहारो ठीक है, छोटकी के ना छोड़ के जाब नहीं ठीक है। बुलाओ, अच्छा फोन लगाओ डॉक्टर का, लाओ हम बात करी। कह दी डॉक्टर साहब यही लगते फौरन आवे, और छोटकी के हमरे तबीयत खराब ही है, दवाई सुई कइ दिए अपन। अरे हे सासू अम्मा, हे मंझिला, तू सब जनी हमार चिंता ना करा, रहा दिया, हम पैसवा धरे ही जाइत है बहिन, लइ लेब अपन खुराक, दुइ खुराक, ऐसन पिराए लाग होए पेटे में, का हुआ कौनो है तिनक बीमारी थोड़ा है, अपन खुराक दुइ खुराक अबहीं हम जाके लइ लेबे, तू सब केहू जा गेहूं काटे, नहीं बे बियर होए मारे घाम के ऐसे न है। अरे नाही छोटका कसक तोहार चिंता न करी बहिनी, आय तो हमरे हर गे दिन में साथ दिया थू, आज ये तिनक तोहार गिरा दिन आवा तो हम साथ न दी, हम तोहार दवाई करवाए बिना जाब ना छोटका। हाँ, तू हमें चाहे जितना पठवा मुला, हम तोहार दवाई करवाए बिना जाबे ना। अरे दैया, दैया, ई अब मझली माने ना, माने ना अपने आगे हमार बात, अब तो हमें जाइन के परे गोहुआ कटवावे। लावा जाई नहीं तो हमें पता लागे बहिन सही सही डॉक्टर वक्टर बोलवाए के सुई उई भोंकवाए दिए, बीमार ना होई तो बीमार होइ जाई बिना बीमारी के। अरे, अरे मंझिला, अरे अब जैसे हमें लागत है कि हमरे पेटवा में जवन पिरात रहा है, मिटत हुए, आराम होत है, बहुत आराम मिलत है मंझिला। अम्मा, चला, चला, चली, अच्छा, हमहू चली, कटवा ली, आपन कट जाए जल्दी। और जवन है कि अब जो पेटवा अभी तक पिरात रहा, नहीं मन कहत रहा, मुला पेटवा जो ठीक होइगा, तब मन कहे लाग जाएगी। अरे छोटका, अब तो आराम होबे करे, आराम होबे करे, हम जानत रही ना बहिन आराम होए। ओ कौनो कौनो साइड ना पिराइन लागत है, वही यार पिराए लाग है, डॉक्टर वक्टर के फिर ना सुने तो पिरा अपने आपे भाग जात है। और जवन है कि भाग गए ही कि ना। चल अब तो चलबू? हाँ, हाँ, चलबे धैया, रह जा, दरतिया रतिया तो लैली, कहे से काटा जाए। अच्छा फिर चल दुइनो, चल दुइनो फटाक से काटे दाव अपन एक आध दुइ पहटा, और बड़की सबेरे काट के आई है, वो जाए ना होगा कहा बहुत ठीक नहीं है, अपने मन से जाए चलिन जाए। हाँ, हाँ अम्मा, चला, चला, हम तो आई रहा काटे, कहे ना उबाई। हाँ बहिनी जी, जेहरी देखत गयो, देखत गयो हमरे छोटका का कौन कितना नकल भरे रही ही, हमहू नकल झारे में बड़ी तेज यही। जवन है कि इनके पेट पिराए लाग, जहाँ सुनी कि गेहूं काटे जाए का, अरे सब आखिर सब मनई ही, सबके साथ मिलके चला तुहू कटवाए लिया। जैसने कहीं डॉक्टर बोलाए के भाई सुई उई भोंकवाई थे, दवाई ववाई खवाई थे, वैसने इनके पीरा धीरे धीरे शांत हो गया। तनके बियर में पिरान, तनके बियर में मिटू गवा। अब चलत यहाँ देखा हुआँ कवन नौटंकी करत ही। अब अगर आज नौटंकी करी तो इनका हुआँ ही ना जिनके झोंटा उचार उचार मारब। अच्छा हे रे, तो दुइनो चल, अबहीं हम कौनो पकौड़ा वकौड़ा लइके जाई दुकानी पर से, तो फिर आई थे, ठीक है? पियासो लागत खेते में, चला हम पकौड़ा वकौड़ा लइके वहीं आई थे। हमरी नगरिया भुलाई गए हो भैया नहीं आए, ओ हमरी नगरिया भुलाई गए हो भैया नहीं आए। नहीं जानी दैया ज्यादा बरस गए, नहीं जानी दैया ज्यादा बरस गए, नहीं जानी बाढ़ आई गंगा हो भैया नहीं तनी भुलाए गई मैया हो, भैया नाही आए। हमरी नगरिया भुलाए गए हो, भैया नाही आए। नहीं जानी भैया मोरे रहिए बिसरी गए, नहीं जानी भैया मोरी रहिए बिसरी गए। नहीं जानी भैया मोरे रहिए बिसरी गए, नहीं जानी भैया मोरे रहिए बिसरी गए। नहीं जानी रोक लीही भाभी हो, भैया नाही आए। नहीं जानी रोक लीही भाभी हो, भैया नाही आए। नहीं जानी रोक लीही भाभी हो, भैया नाही आए। नहीं जानी रोक लीही भाभी हो, भैया नाही आए। हमरी नगरिया भुलाए गए हो, भैया नाही आए। या दादा, दादा, बुढ़च्ची कहिस कि बड़की घरा मा है, आई? जिज्जी कहिस घरा मा है, आई हिया है। गोहुआ आखिर सारा दिना काटिस करिया मोरे माई रे माई देखत है, देखा छोटकी लेहना के लेहना धरा है। यह के कितना मना लागत गौनई गाय गाय के जुटी है काटे मा। हाँ रे मंझली, दियल तो कतनल काट डाए है, हमसे तिनको भी कटावे न करे इतना जितना ही काट काट के धरे है। ए दैया, दैया, वाह जिज्जी भाई, तू तो काटे में गेहूं बड़े तेजी रहा। अरे तू दो मिला कहाँ रास्ता बिसर गई वहाँ आज ये कहती के। अम्मा आज जबरदस्ती पठाई दे है का? हैं? अरे जब पठाइन दे है तो आई है तो एक आध दुई पहटा पहटी काटा कि अबे ठाड़ होई के बकतही करे के जूनी है, आय? अरे काटी तहे, काटी तहे जिज्जी, तू तो मार नरकै कइ दू। अबे औते तो वही गौनैवा गावत रहू हो, तही सुने लागिन ठाड़ होई के। का करी, हम अपन अकेले रहे थे, केहू हमें बोले बतलाए के रहत नहीं, हमें जवन गौनई मन कहत तवन हम शुरू कइ दीत, गावे लागी थे। जवन है कि का करी, केहू हमार पुरोहित नहीं रहते तनी हमसे बोले बतलाए, सब मिला रहा तनी बोली बतलाई, केहू मिला रहबे नहीं करत तो अकेले हम अपन काटा करी थे, गौनई गावा करी थे, का करी, तब तो सही रहत हमसे। चला अच्छा, घाम बड़े करिए रे के है, पानी ना लेके आयो, पानी लेते आवा। अरे जिज्जी, का पानी लेके आए? बुढ़िया तो कहिस कि बड़की घरा में है, काट आई है, तो हम सब कह के तैया पनिया लेके आई ताई। हमें का पता तू सब हियाँ काटे में जुटी है, तो तू का देखिन मार गौनई गाए जुटी यहाँ काटे में। अच्छा, तो ई बुढ़च्ची हमें घरा में बताइस है, देख के गई रही खेतवा में, तब वो बताइस घरा में है। चाहे जितना कह डारे, मुला बुढ़च्ची के झूठ बोले के आदत जाए ना। जब भाई कटिया रहत हम घरे के हुआ से खबर नहीं करे, अपने हम लड़कन बच्चन के ध्यान तिनको भाई दीत नहीं। मुला बुढ़च्ची जबै हुआ तबै कहे थोर बेर काटी चली आइस घरे, यही तिना कहत, यही तिना जाए कही सोए। मुला बे हम घरे ना गइन। चला अच्छा, जब मारे काटे दू मिला खेते ताई पहुँची है दराती ले लेके, तो कम से कम कुछ तो काटा लगा लगावा काटे मा। हाँ, हाँ, जीजी, काटब तो ये कटइन तो आई ही, काम वही देखा आई ही। चला छोटका, पिंका, चला, काटे में लगा लगावा। चला, अब हमरे देवराना जेठाना आ गए हैं माई हरी। अब कटिया सैराए, अबे तक सैरात नहीं रही। अपन दो चार मिला मिलके काटा तो सैरात है बहुत। यतने करियरे के घाम है, ई बुढ़च्ची हमें फंसाए देही है कटिया करे में। हमारे तिनको भय मन नहीं लागत है। आज तो हमें रील बनवे के समय मिला नहीं। का करी हम यक्की यही गहुआ काटत के रीलिया बनाई ली त का? हैं? यहू के देखबै, बनौबै त यहू के डरबै, यहू खूब वायरल होए। और का लाव बनैली, अबे अम्मा नहीं आई है, नहीं पते लागे वही पकौड़ा कौड़ा लेके फाट परी है, बनवाऊ न दी है। लावा यक रील बनैली, आपन आज का डावे खोई जाए। तो हेलो फ्रेंड्स, आप लोग कैसे हैं? ठीक हैं? बढ़िया हैं? मैं भी ठीक हूँ। आज बहुत दिनों के बाद मैं अपने खेत आई हूँ। मेरे खेत में गेहूँ कट रहा है। ये लोग जो मेरे आसपास दिख रहे हैं, ये लोग मेरे नौकर हैं। इन्हें गेहूँ काटने के लिए मैंने खेत में लगाया है। तो फ्रेंड्स, आप लोगों के खेतों में गेहूँ कट गया कि नहीं कट गया? आप लोग गए थे गेहूँ काटने कि नहीं गए थे मेरी तरह? तो फ्रेंड्स, इन लोगों के लिए अभी मेरी मम्मी जी यानी कि सासू माँ अभी कुछ चाय पकौड़ा लेकर ये सब वगैरह वगैरह की चीजें लेकर आएंगी, तो फिर ये लोग खाएंगे और पानी पिएंगे। चला, यक रील तो तैयार कर ली ना, यक रील और तैयार कर ली। और जवन है कि अपन भले रहे, काल्हो टाइम हो जाए हमें। देखत यह, देखत यह इनका माई हमरे, जब से आई है ये फोन में रील बनवे में जुटी है हो, जब से आई है हम सब गेहूं कटिया करी है, ये फोन में रील बनवत है। ए मंझिला, चुप्पे फोन उन धई दियो, हम बताए दीत है, हाँ, ये गेहूं काटे आई है, रील बनवे आई है। ए छोटका, एक आध दू ठी रीलिया बनाए लीन तो का हो गई है? का हो गई? हमार सब देखे वाले हमें निहारा करत, नहीं निहारा करते, आज न जाई तो कहती ना कि कहाँ रही, आज न जायो, हैं? बनाए लीन तो का हो गई? नाही तो तू ये मजे से रील बनवा, हम सब गोहूँ काटी, हैं? तू मजे से रील बनवा, हम सब गोहूँ काटी। अरे तोहरे बनवे के सहूर हुए, तू बनवा, तोहरे बनवे के सहूर हुए, बनउतू नहीं। भगवान तोका सहूरे नहीं दिए है रील वील बनवे के, हम तो बनउबे। बनउबू तो रहि जा, रहि जा, तू हमसे लाइन लिया, बनउबू तो रील बनउबू, आए, रील हियाँ खेते में आके बनउबू, हियाँ सबका पट्ठी पढ़ावत यहाँ कि हम गेहूं काटे आई यही, आए। का कहत रहू वही रीलिया में, हम सब नौकर यही, हम सब नौकर यही। अरे हम सब सुनत रहे, बोली नहीं, हम कहे ना बनवत यहाँ रील, बोली ना नहीं, ये बहिन जवन बनवत यहाँ इनके रील खराब होइ जाए। और हमें कैसे तू कह दहू नौकर, आए? कैसे किया तू हमें नौकर कह दहू, हम तुका नौकर दिखाई दा है, आए? ए छोटका, ज्यादा तो हमसे बकतही करियो जिन, हाँ। अबे घरा में अपना नौटंकी करे बतावत रही, हमार पेट पिरात है। और जैसने न कहीं डॉक्टर बोलावे का, वैसने न इनके पेट वेट सब ठीक होई गो। हम तोहार नौटंकी नहीं जानित, चलिए हमें बतावे। नहीं तो का मतलब है तोहार, का मतलब है? हमें बतावा का मतलब है तोहार? ई जवन है कि हमार पेट पिरात है, हम नौटंकी करत रही ना, हम नौटंकी करत रही नहीं। अउ का नौटंकी नहीं करत रहो हो? नौटंकी नहीं करत हो, जैसन डॉक्टर बोलावे कहीं वैसे तोहार पेटवा कैसे ठीक होई गो, हमें बतावा। रहि जा, रहि जा, तू हमसे लाइन लिया, रहि जा। अरे तो हम नहीं जानित का दिए हैं, हम नहीं जानित, तू ही जानत हो। लिया, लिया, पहले हमसे लिया तो हम बताई, हम नौटंकी करत रही ना, हम नौटंकी करत नहीं। जब से तू आई है हियाँ जवन करत यही नौटंकी ना आई। तहार हमें मारे की हिम्मत भई, तहार हमें मारे की हिम्मत भई, लिया तू। रहि जा, रहि जा, बताई कैसे कि आए तू हमें मारू, लिया। लिया तो बताई हम तोहार बहुत ज्यादा हिम्मत होई गे मारे के, आए रहि जा। रहि जा, तू ऐसे न मनबू, ऐसे न मनबू, रुक जा तो हम बताई तोहार, रहि जा। लिया आज हमहू न छोड़बे, हमहू न छोड़बे, हमहू कम नहीं यही। आज तू हमसे लाइन लेबू जाहे भूखी है। अरे तो हमहू कम नहीं यही, तू हमसे ले लेबू आज जाहे भूखी है, हमहू कम नहीं यही। अरे दादा रे दादा, आय महाभारत होए ला का भैया? आय? यक्को लेहना काटी वाटी के महाभारत शुरू होई गे दुइनों के, हैं? अरे काका रे काका, हम तो देखबै ना भाई, हम तो मन ध्यान लगाए गोहूँ काटे में जुटी यही। और ई कहाँ के महाभारत चालू होई गे रे, हैं? हैं? अबे दुइनों अउती नहीं है, अबे तो कहीं कि आई यही गोहूँ काटे, हम तो मार मन ध्यान लगाए गोहूँ काटे में जुटी यही, वह कहती पिंका जुटी है गोहूँ काटे में, हैं? इनके हवे दुइनों देवरानियन के महाभारत काहे ताई चालू होई गे रे? अरे भौजी, तू काटा, तू काटा, इनके दुइनों महाभारत हुए दिया। यक्की बनवत रही रील मंझली भौजी, छोटकी भौजी वही ताई बोलिस, दुइनों शुरू होई गया नौटंकी कई के। देख तो आई रही, ऐसे छोटकई भौजी आवत नहीं रही, जबरदस्ती यह कई अम्मा पठाई ही। और दुइनों रही ही मार गुस्सान, दुइनों के होई गए शुरू। देखत यह भौजी, आई है गोहूँ काटे, हियाँ महाभारत करत यहाँ कड़ी दुपहरिया में। चला हमें तुम्हें का करेगा, हम तुम्हें गोहूँ काटिन जाए। ए काका रे काका, हम तो जनते ना रहिन कुछ, कौन नौटंकी भया है। का करी से बताउबे तनी की? अरे मस्त पहुड़ी अपने खटिया पर अम्मा से अपने बतलात रही ही। और जवन है कि अम्मा गई, कहिस कि चल गोहूँ काटे का है, तो छोटकी भौजी कहिस हमार बड़े करियरे के पेट पिरात है। और मंझली कहिस कि तो रहि जा, हम डॉक्टर बोलाई था, ग्लू ग्लूकोज चढ़वाई, सुई लगवाई, तो तोहार पेट ठीक हुए। और जवन है कि तो बड़की छोटकी भौजी कहिस कि अब तो ई हमें लाइन जाए के माने नहीं पता लागे, सुई उई भकुआए दिए। तो आइस दराती ओराती लइके, और हियाँ मंझली भौजी बनवाए लाग रील, तो वहू के लाग गए गुस्सा कि हमें तो घरे से लेते आए गोहूँ कटवावे के ताई, अपना हियाँ से बनवत यहाँ मजे से रील, वही में दुइनों होई गई शुरू महाभारत। अच्छा भाई, हम तो कुछ जानबे ना भाई ना। अरे भौजी, तू काटा, तू चिंता न करा भाई, अम्मा पकौड़ा कौड़ा लइके आवत ही, कहीं के लइके आऊ भाई। आज तो हम तुका छोड़ब ना छोटका, आज तो छोड़ब ना। तू जहे भूखी रहा, तू जेंगा चट्टी नहीं आऊ, आज हमसे लाइन लेबू। अरे तो हम कवन सा तुका छोड़े वाली यही, हम कवन सा छोड़े वाली यही, हमका कमजोर जानी हु का? हमहू बड़ी तेज तर्रार यही। अरे दादा रे दादा, ई कहाँ के नौटंकी आए रे, हमरे खेतवा में महाभारत क्या है मची है, आए? गोहूँ के कटिया हुआ थी है कि महाभारत ये सब करी है हमार पतोहवाई। का रे, ई कहाँ की आए लड़ाई दंगा शुरू हुआ है? ये तो अभी तक का तहार सबके हाथ गोड़ पेट सब पिरात रहा है, और जब अब ठीक भा है तब गोहूँ ना कटी है। माई हरी लड़ती है, काहे ताई लड़त है रे? बुढ़च्चा, तू तो चुप्पे खड़ी रही हूँ, हाँ। अबे तू जानतू नहीं, हमें ये लइके आई है गेहूं कटावे, अपना ठाड़ होके मजे से रील बनवत है, हैं? अपना मजे से रील बनवत है, और रील में का कहत है, जो मेरे आसपास दिख रहे हैं नौकर हैं। या काकर काका नौकर हैं, हम सब नौकर यही। अरे दादा दादा, तब तो भले ना लड़ा दो मिला लड़ा, हैं? रील बनवत रही मैं, तब तो पावे लायक हबे यहाँ दो मिला। तब तो यही दिनक लड़ाई दंगा हुए, तो फिर होए भाई, कटिया होए भाई। माई हरी काट भाई, हम तो कहीं जाती कटवाए लेती, आ हम जाई तनी गरम गरम पकौड़ा कौड़ा लइके जाई, दाई दीत खाए खाए पानी पी लेती। मुला की ये सबे जवन यहाँ, हियहू लड़ाई दंगा शुरू कर दिए, घरे में जवन लड़त लड़बे करत, हियहू ना छोड़ी माई हरी हमरे। अच्छा हे सासू अम्मा, हम सबेरे से काटी था भिनसारे से, अब लइके आई है पकौड़ा कौड़ा, तो ठाढ़िन रहबू कि देबू खाबे पीबे आए? अबे तक तो हुआ से खबर करियो ना, अब भला करबो भयु तो लइके आई है ठाढ़िया है, इनका सबका लड़े मारे दिया। और हमका पिंका के दिया, लावा खाए खाए पानी पी और अपने काम पे लागी। अरे तो रोजे दयू राजा घेरे रहत ही, बरखा बूंदी के दिन आ जाए, जवन है कि कबे बरसे लागे कौनो पता वता है नहीं। और अपन काट बांध के हम मार मोड़ के छुट्टी करी, इनके दोनों कौनो भरोसा है, कब लड़े लागे कब मिल जाए। आओ का अम्मा, आवा, आई हम लइके ला, हमहू दिया, भौजी को दिया खाई पी, इनका दो मिला के लड़ाई दिया। हाँ, हाँ, ले, ले, दो मिला खा, दो मिला खा, इनका दो मिला के लड़ाई मारे दिया। अच्छा, तोका दो मिला के माई हरी लड़ाई मारे का है, चला घरे में लड़ा मारा, हियाँ ना लड़ा मारा, गोहुआ ना नाश करा, जानी कि नहीं? ले रे बड़की पतोहिया पिंका, ले खाए ले। पकौड़ा कौड़ा जौन लाई यही, लाई यही, नहु दोनों के बड़े मुला बिनका दोनों के एक्को ठैया ना मिले। जो एक्को बाटी काटी नहीं तो का मिले पकौड़ा पकौड़ी। ले दोनों मिला खाए के पानी पी लिया, हम चली रहे घरे, घरे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी देखत गऊ, हम तो कटिया वटिया चालू कर दिन, का करी चालू कर दी, अकेले काटे का है, अकेले मान के रहत नहीं मुला का करी, काटे तो हमें अकेले परत है। अब देख लिया दुई मिला और हमरे देवरानी जी हैं, देख लिया आई हैं गोहूँ काटे, गोहूँ काटत हैं, का करत हैं, देख लिया महाभारत शुरू कर दी दो मिला ही खेतन में। तोहरे सबके हियाँ शुरू होइगे, शुरू तो होएंगे हुए भाई। एक तो अबकी दयू राजा चारों कइती सूरजे घेरे रहत ही, डेरे लागा करत, कबे न बरसे लागे। तो भाई बहिनी जीजी हरी हम तो काटत ही भिनसरहिन से, सासू अम्मा अब हमरे लइके आई हैं पकौड़ा कौड़ा, तनी चली खाए पी के पानी वानी पी ली तो फिर कटिया काटी। तो भाई बहिनी जीजी हरी घाम बड़े करियरे के है, मुला कटिया कराइन का है भाई, काटे बिना फुर्सत मिले ना, नहीं यही महुओ भर डराए जाए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बतायो जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो को लाइक कर दिया जाओ, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तब तक के बरे बहिनी जीजी हरु भाई सबके हो से राम राम प्रणाम। चली हमहू चाय पकौड़ा खाए ली, पकौड़ा कौड़ा खाए के फिर कटिया में लागी।